ललका बहिनी, सब कुल काम होइगा, चौका बर्तन मजना धोना कपड़ा लत्ता छाँट धोइ लिहू, टाल होइगा सब घर का। अउ दखिनाही कहाँ गए बा, चली गए बा, देखात नाहीं ना। आज बड़की जिज्जी का है, बड़ी खुश नजर आवती है। का पूछी तो देखी का है, बड़ी खुशी है। का है बड़की जिज्जी, आज हमका काहे दखिनाही पूछत या, टहल वहल होइगे पूछत या, काहे कौनो काम है, कहूँ जवैया वैया है? आज हमें बड़ी खुश नजर आवती है बड़की जिज्जी, का बात है? का है ना ललका बहिनी, आज हमरे रिंकी के पापा आवत हैं परदेस से कमाए उमाए के। वो हम कहन बहिनी कुछ नीक नियर बना दे, तो टहल वहल कइले हो तो दोनों जनी तो लपटिया के जल्दी से। अरे मोरी माई, तब्बे तो मोटकी आज फूल के रसगुल्ला भई बाय मार। हाँ, डंटन मंटन भए हैं मोटकन आज। आज इनका रंग ना मिले मनसेधू आवत है एको। अरे बड़की जिज्जी, आज बड़े जने आवत है का? तब्बे तो आज बड़की जिज्जी फूल के गुलगुलन भए हो। भतार काटा नहीं के का करी, मनसेधू आवता चली मुड़े फाँद धइली रोई बैठ के। नाही का करे रहू मोटका, चलो कहूँ ट्रंक ओनक खाली करब भरे के चाही। जहिया आवे ना कि बेग वही ट्रंकन में जाने मर सबे देख ली का लावा है बड़े जने। मनसेधू इनका आवता चली परेशान में दखिनाही होई। चली रिंदी पोई अब सारा दिन बैठ के। ए बड़की जिज्जी चली फिर का बना डाई बड़े जने के ताई? अरे बहिनी चला बना डारा, पनीर वनीर बना लिया, रसगुल्ला वसगुल्ला, बर्फी वर्फी, पूड़ी उड़ी और का बनउबू? ठीक है बड़की जिज्जी चलते ही बनाओ फिर। मोटकन नहीं कि आज बहिनी बहिनी करती हैं, नहीं तो भतार काटा भतार काटा गरियावत है। आज अपन मनसेधू आवता है तो रसगुल्ला बर्फी बनती है, मटर पनीर बनती है, सब्जी पूड़ी बनती है। हमार सबका मनसेधू ही फुटऊ आँखी न लखे के ले नूने रोटी बना के दे दे, बेचारे यहाँ तक दूर से खाई लिए, एक लोटा पानी पी ले। इतना मोटका दुई खान करत ही बहिनी। हे बड़की जिज्जी जा पनीरिया उनीरिया ले, दुकान पर से मटरिया ले ली, कीमा पाउडरवा ले ली, भुलाई जा रसगुल्ला बनावे के टाइम। ठीक है ललकी, जाते सब सामान ले आओ खरीद के। जाबू थैया मोटकनो का तो कुछ भुलाई जा बुलावे का। आज सखी अइहैं हमार परदेसिया, आज सखी अइहैं हमार परदेसिया। हरियर नींबुल बोयो बोयो नारंगिया, बिचवा मा बोयो कचनार परदेसिया, आज सखी अइहैं हमार परदेसिया। अरे मोरी मैया, ई बड़की जिज्जी का बात है, आज बड़ी खुश नजर आवती हैं, कहाँ जाती हैं गावत बजावत? आओ पूछी तो देखी कहाँ जाती हैं बड़की जिज्जी, आज बड़ी खुश हैं, का बात है? अरे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ जाती है? हमार खोई खोई फिरती है, सुनत नान हमार अवजियो। कहाँ तोरे परदेसी आवत हैं बड़की जिज्जी? ई दखिनाही भतार काटी हियाँ का सड़किया पे टहरती है आइ के। का जानी जौन गावत रहन सुन लिहिस दखिनाही हमार अवजिया। चढ़ जा आज हम मनसेधू के आवे खुशी में आगे पीछे ना देखित है के आवत है के जात है। जौने पाइत है वह बोल देत है। आई दखिनाही सुनी तना गवनैया गावत जात रहनी। हियाँ का करत है दखिनाही सड़किया पे खड़ी है के? अरे बड़की जिज्जी, वो हम तूसे पूछी था, तू कहाँ हियाँ घूमत है? बड़ी खुश नजर आवत है सड़किया पे सुबेरवा सुबेरवा। हम तो बड़की जिज्जी अपने कल्लू के लेके स्कूल में वही छोड़े। और का हियाँ फालतू घूमे आई है सड़किया पे? का है बड़की जिज्जी, कौनी खुशी में आज गवनई वनई गावत है? अरे मोरी माई, अब का कही, तो दखिनाही सब सुन लिस गवनई वनई जौन गावत रहने। का है बड़की जिज्जी, आज बड़ी खुश से नजर आवत है, का बात है? भतार काटू नहीं के तू सब जनी हमार खुशी ना देख पावत है, का हरदम दुखी रहे का तो सबके विचार से। जात रहे नहीं दुकान अब सामान लावे और कहाँ जात है घूमे? अच्छा जा बड़की जिज्जी, सामान वाला का हम तोका कुछ कहत ही, हम जात ही घरे का फिर। भाई जात यार, ललकी से बताई बड़की जिज्जी गावत जाते सड़किया भतार काटी, एकरे पेटे पानी न पची एक्को। का बताई बहनी, जाई हम सामानवा लाई दुकानिया पर से जल्दी से। दखिनाही भतार काटी ना देखात है, का जानी कहाँ चली गई, मोटकी मरे जीव का बावन टहल बताए चली गई। ए ललका जिज्जी, ललका जिज्जी, कहाँ गयो ना बोलती है? आ, दखिनाही वैस गोहार मचाए रे, हियल चली आऊ तू। ए ललका जिज्जी, आज बड़की जिज्जी का बात है, बड़ी खुशी है। तुहाँ कहाँ मिल गई दखिनाही बड़की जिज्जी? अरे ललका जिज्जी, हम स्कूलवा से कलुआ के छोड़ के लौटी रहन तो बड़की जिज्जी जात रही मार गावत बजावत, कहती है जाते दुकानी पर का, बड़ी खुश से रही। का जानी का लावे गए हैं दुकानिया पे। अरे दखिना बहनी तू ना जानियो, आज बड़े जने आवत हैं, आज मोटकी बड़ी खुशी है। ई का कहती है ललका जिज्जी, तब तो मोटकी गावत जाती नहीं सड़किया पर की। हम तो कहे मोटकी का बात है, आज बड़ी खुशी है।